बड़ा मंचूरियन खाए मन करता है, सोचत है चले मंचूरियन खाई आई और चाउमीन। तो चली डब्बा पहले पापा के लगे फोन करी, देखी पैसा वैसा देही नहीं। यहाँ लगन नहीं आता है, मंचूरियन खा ले, बाजार कर ले, तो लगन में दिक्कत हो जाए। हेलो, डब्बू के पापा, अरे का हाल बा? अरे हमरो याद वाद आवता कि बस कामे में मस्त है? हाँ ठीक बा अपना। हाँ अरे कहा थे ससुरारी तोहरे बियाह पड़ा बा, तो अउबे तो चलाए उलाए। हाँ हाँ, सामान वामान लेवाए तबन चलाए। हाँ सड़वइयों के ले बहाई। हाँ तो बन्नी के ना लेब का? हाँ तो पैसा वैसा भेज दे, पैसा वैसा तो भेज दे, कुछ सामान ले ले आया तो फिर बाद में संगे चला दे बाजारे। चला ठीक बा, रखा, भेज दे। जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बैया, सबको बोल दूंगी। जब रात में कोई ना जागे अइयो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। चली अभी चली, नहीं लेट हो जाए, शाम हो जाए और हमें चली जल्दी बाजार करे आई, अब पैसा निकाले बा। अरे भाभी, कहाँ जात हो? शाम के तू निकलत हो, मार्केट वार्केट जात हो का? अरे हमहू के लिया चले, हमहू के चले के मन करत है। का या गुड़िया, तू कहाँ चलबू यार? अरे जात है, इसके हमें काम रहा, कुछ सामान लेवे के रहा, हम बस लेके आओ कि जना हम वहाँ रहबे। जा रे, तू मत चला, पैसा कमाई बा है, चला आने बिना पैसा आ जाए तो चलब लिया के। अरे लिया चल तू, कै रुपया लगे? जना हमरे पीछे बहुत खर्चा होएगा। भाभी को ना लिया ना चली, हर नई बहाना मार मार बस चल रही। लिया चले नैया पारी। चला ना मनबू तो चला। चला संगे तो जल्दी ले चला, जल्दी से वापस आवे के बा है। अरे जिज्जी, ई दुन्नो भौजाई और ननद कहाँ जाता हो? बड़ा बेग वेग टांगे रिश्तेदारी जाता हो का? मेहमानी करे? का यार ललका को यने पारी पारा टोके जात हो? हम लगे तो पहुँच न पाओ का मार्केट हो? जात रहे मार्केट यार, ये बन्ने मिल गए ना। तो कहे लगिन तो हमका चला तुहू संगे घूम आओ, चले मन होई के। और कतौ ना जाता है भाई, रिश्तेदारी में ना जवाए, अब ओकर डब्बू पापा आए ही तब जवाए। अरे यार, हमरो काम रहा, हमहू चली का घूम आई। जैसन कहा, अगर कहा तो चल दे। तब भौजी चले को तो तुहू चले, चले संगे तीन जने हो जाए, चले घूम घाम के आवा जाए। एमा का बा है, संझा होता है, जल्दी चला ना, कुछ सामानो ना लेवा पाए। हाँ, हाँ, चला, चला संगे चलते हैं। अगर ललको चलत ही, तो हमार पैसा ज्यादा खर्च होई। पैसा कमाई बा, का करी? चले देखे। का बा जिज्जी? चला, चला, का सोचत हो? चला, हम पैसा से ले बाही नहीं। चला, वही अपन पैसा समझो। भैया, मंचूरियन तो खिया दे, पैसा कितना हो जाए? मंचूरियन तो बड़ा टाप रहा। अब तीनों जने के मिलाए के 60 रुपया होई, 20 रुपया के एक मंचूरियन, तीन ठे बा है, 60 रुपया दे दे जा। अरे भैया, 10 रुपया के मंचूरियन नहीं मिला तो तोहार 60 रुपया कैसे हो गया? 10 रुपया के मार चला मंचूरियन देवाई, जितना खाए सको ना उतना मंचूरियन देवाई, तोहार 60 रुपया कहाँ से? हाँ ललका भौजी सही कहत हो, 10-10 का मंचूरियन मिलबे करत है, इनका पता नहीं कैसन कहत हैं 60 रुपया होए। बताओ, हमने यहाँ तीन जने देखेन तो 60 रुपया बनाए देहेन। का भाई साहब, लहाए के ला पैसवा काहे इतना लेते हैं? 30 रुपया ले ले। अरे भाभी जी, 60 रुपये होगा, 10 रुपया में कहाँ मंचूरियन मिलता है? 60 रुपये दे। ले, 60 रुपया तो हम दे देते, लेकिन 10 रुपया तो मिलबे करत है, तू ज्यादा लेते है पैसा। अबे फिर अब आते कब हम फिर खा जाए, अब लेकिन तू ऐसे कह देते तब के आए खाए, हाँ? हम चली तौ जने के लिए आए कि हाँ भैया मंचूरियन बहुत बढ़िया खियावत हैं। अब तू 60 रुपया मसक के ले लेबे तब का आउब हम? सही कहत है भौजी, हमहू मन करत रहा खाए के, इतना बढ़िया बनाए हैं, लेकिन इतना महंगा कर देते हैं कि महंगा की वजह से हम ना आए पाउब। अब का बताए, हमहू पैसा ना ले है बड़के जिज्जी। अब का करी, तू दे दे पैसा, चला आने दिना हम पैसा दे देब, और का कही, पैसा तो ऐसे हमरे बा नहीं, हम बताए नहीं पहले ना, नहीं ना खवाते, अंते खवाते। अरे यार, माल तो ठीक ठाक है। 30 ले ली का? हाँ? ए, का सोचत है? ले खोला, पकड़ा अपन पैसा, हम लोग चली और का? अब बुदबुदा मत। नहीं, कुछ बात नहीं भाई, दे दे तू पचन 30 ही दे दे। अच्छा, 30 ही दे जा, लेकिन आवत रहत जाऊ बराबर। देखो मोटकी जिज्जी, अब 30 पे आई गए ना, दे दे 30 रुपया निकाल के, चला आए वहाँ फिर। ला भैया, पकड़ा अपन पैसा, ला हम लोग चली जल्दी से। हाँ दे, चलो ठीक बा, जा। भौजी मंचूरियन मस्त खियाएन ना। हाँ, मंचूरियन तो बढ़िया रहा। कहाँ सुना 10 रुपया लेन, ठीक करे वैसे। चला अब फिर कभो आए, बढ़िया मंचूरियन खियावत हैं। अरे तू जनबू ना, हम एमा थोड़ा कला करा है ना, तब जाके 30 रुपया माने ना, नहीं 60 रुपया लेते हैं। थोड़ा सा इधर उधर कर दिया है ना, उनके अच्छा लग गवा कि हम चलो 30 दे, उनका चलो 30 ले। यही से 30 पे मान गए, नहीं तो 60 रुपया से खाली ना लेते। वाह दीदी वाह, तू तो बड़ी कलाकार निकलू। बतावा, 60 की जगह तू 30 पे मनवा लू। अरे दीदी, चलो अच्छा ठीक बा, बड़ी कलाकार हो जान गए। अरे लड़का, तू हूँ लेकिन क्या लगाए हो कलाकार, कलाकार। अरे वैसे कह दिया कि हम 30 का अब पैसा ना दे तब ना कुछ बोलते ना। वही बात बा कि फिर बोलते कि हाँ आओ हमरे के यहाँ खाए। चलो चला, ये ज्यादा लेट हो गया, बाजार फाजार ना होए, अब बाजार में आने दिना। मंचूरियन में रहा हमार खाए के मन, मंचूरियन खा लिया, अब चला घरे। हाँ भौजी लोग चलत जा, चलो चलो। भैया हरे, बहनी हरे, बाबू हरे, वीडियो देख के थोड़ा लाइक सपोर्ट कर देत जा। हमहू वीडियो बना बना थक गए हैं, थोड़ा सपोर्ट करबे तो हमहू का हमरो उत्साह होए ना कि मन करे वीडियो बना के। तो हम जात है मंचूरियन खाए, तो तुम लोग मंचूरियन खा ले जा और वीडियो के सब्सक्राइब करके तब जा जाए, लाइक करके।